एक बहुत मशहूर पार्टी के अध्यक्ष हैं, जिनके नाम है अखिलेश यादव उर्फ बबुआ। जैसे कोई भाजपा के नेता, मुख्यमंत्री या प्रधानमंत्री कौनो चीज के उद्घाटन करे जात हैं, जैसे कि रेल होइगा, कौनो पुल होइगा, नहर होइगा, तैसे अखिलेश यादव का पता नहीं कौन का होइ जात है, तैसे अपनी राजनीति देखावे लागत है। ई काम तो हमहिन करवाइत रहेन, हमहिन बनवावा रहा ई सब। अरे, तुमहिन बनवाए रहो, लेकिन जब तुम्हरे शासन काल महिन काम नाई पूरा कइ पायो, तो जब भाजपा सरकार उ काम पूरा कइ रही है, तो का उद्घाटन करे तोहका बुलावे का? अरे, जब उनके शासन काल में पूरा होइ रहा है, काम उई कर रहे हैं, तो फीता वहिन कटिहैं ना कि तुम्हें बुलाए लें? जब तुम अपने शासन काल महिन काम नाई पूरा करवाए पायो, तब काहे मरे जात हो? उद्घाटन करिहैं जे पूरा करवाई ते ना। मायावती के बहुत सारे काम तुम पूरा करवायो, तो तुमहिन उद्घाटन किहो ना। मायावती का तो बुलावे गयो नहीं। इसलिए ज़्यादा हो हल्ला न मचाओ, जौन काम होइ रहा है, उका होए द्यो, और जौन कुछ उद्घाटन कर रहे हैं, उका करे द्यो। आवे वाले विधानसभा चुनाव में अगर सरकार बन जाई, तो भाजपा जौन कार्य करवाए रही है, अधूरे होइ रही हैं, पूरा करिहो तो उद्घाटन करे के तुम योगी जी का बुलइहो का? तो इसलिए जहके शासन काल महिन जौन काम पूरा होइ रहा है, वहका उद्घाटन करे द्यो और ज़्यादा चिल्लाओ ना यादव जी, ठीक है? आपन काम करते रहो। अगर जनता चाही तो 2022 में फिर से आपके सरकार बन जाई, फिर जौन करे क होई तौन आप कइ लिहो, जितना उद्घाटन करे क होई तौन कइ डारो। और फोकट के जौन इस समय काम होइ रहा है, जौन पूरा होइ रहा है, उका उद्घाटन करे दो।